हेलो दोस्तों, आज हम आप सबके साथे थाली की रेसिपी शेयर करे वाली यही। सबसे पहले हम तुअर दाल लेहे, तुअर दाल का भिगोए के 15 मिनट पहले रख दिहे रहे। अब ओका हम कुकर में डाल देही। आधा चम्मच हल्दी डावत ही, आधा चम्मच लाल मिर्च डावत ही, स्वाद अनुसार नमक डाल देत ही और हम एमा 1 लीटर पानी डाल देत ही। पानी डाले के बाद एका कुकर लगा देब हम और गैस पे रख देब सीटी आवे के लिए तीन सीटी तक। ई हम आम के दाल बनउबे। जब हमार दाल पक जाए, तीन सीटी आ जाए, देखा हमार पक गया है, तो हम एमा जौन आम तीन ठे छील के रखे रहे, उहे डाल देही। आम डाले के बाद फिर एका चाहे तो एक सीटी आप दिलाए के तुरंत खोल दें, चाहे खोल के ही पकावें। हम सीटी दिलाए देते ही, ये जल्दी हो जाए। अब हम चलते ही चावल बनावे। चावल बनावे के लिए हम एक भगोना लेही, हम भगोना में बनाउब चावल। चावल जौन है, हम दुई मग पानी डाल देते ही। अंदाज रहे कि एक मग चावल है तो दुई मग पानी। हम देखा चावल धोए के रख देही 10 मिनट के पहले। अब हम चावल डाल दीन एमा भगोना में, चलाए देबे। एकदम बढ़िया बढ़िया चावल बने के लिए एमा कुछ चीज़ और ऐड कर देबे, जैसे कि एमा हम ऐड करब नींबू। नींबू से का होए कि हमारे चावल एकदम खिला खिला रहे और पानी क्वांटिटी एकदम अच्छे से रखिहैं, तो जौन है बढ़िया सा चावल पक जाए और एकदम चावल के हर अलग अलग रहे दाना। अब एमा एक चम्मच तेल डावत ही। एक बार उबाल आ जाए तो गैस के धीमा कर देब चावल वाला। उधर हमार दलियो पक गया है, चलाए के एका ढक देबे। अब हम एका ढक देही। दाल का देख ली, दाल हमार पक गया है। एका दूसरे भगोना में उड़ेल लेबे। देखा, बढ़िया से पका है। चावल भी हमार देखा उबाल आ गया है, फिर से चला देबे और गैस की आंच धीमी कर देबे। इस तरह चावल बनइहैं तो आप जब चावल देखिहैं, एकदम सब चावल अलग अलग रहे, आपको कुछ भी करे जरूरत नहीं है, ना छाने का है, ना कुछ करे का है। हम धनिया के पत्ता दाल में डाल दीन और बढ़िया से चला देते ही। आम वाली दाल आटे, बहुत टेस्टी बनत है। गाँव में तो आम के सीजन में इहे दाल बनत है। अब हम एक बर्तन में घी लेही, एक चम्मच, तनिक जीरा लेही, तनिक के जौन है राई लेही, हींग लेही आधा चम्मच और दुइ ठी साबुत मिर्च लेही लाल। हमार घी गरम होइ गया है, सारी चीजिया के घी में डाल देबे और एका बढ़िया सा तनिक पाके देबे घियना में। जब पक जाए तो एका हम ही दाल के ऊपर डाल देबे। देखा हमारे बढ़िया से पक गया तड़का। अब तड़का हम लगा देती दाल के ऊपर। टेस्टी हमार दाल ही तैयार है। एकदम सिंपल तरीके से हम आज थाली बनउबे और बहुत ही टेस्टी थाली बने और बहुत ही हेल्दी भी थाली रहे हमारे। चला अब चावल देख लीन जाए। चावल का होइ गया है 10 मिनट धीमी आंच पे। चावल आप देख सकत ही, एक एक चावल सब अलग अलग है। हम कुछ भी नहीं किए अपने आप से, ई बस वह नींबू वह डाल देही, वही नींबू से और तेल से एक चम्मच, इतना बढ़िया चावल बना, देख ला जौन है कितना बढ़िया चावल पक गया हमार। अब एका हम उतार के रख देबे। धनिया के पत्ती हम डावत ही, आप चाहे तो जीरा के घी में डाल के तड़का लगा सकत ही, बहुत टेस्टी जीरा राइस बन जाए। फिर हम ऐसे सिंपल धनिया पत्ता डाल के रख देही। हम एक कढ़ाई लेही, कढ़ाई में तेल गरम कर लेही, एक चम्मच तेल लेही, एक चम्मच जीरा लेही और दो तीन ठी हरी मिर्च हम काट के लेही। हम एमा सब्जी में, दाल में कहीं भी हम लहसुन और प्याज के प्रयोग नहीं किए ही। बिना लहसुन और प्याज के ही सब्जी हम और दाल बनाए ही, सात्विक तरीके से एकदम। हमार तेल गरम होइ गया है, एमा जौन जीरा और लेही मिर्ची, ओका डाल देही, थोड़ा सा भून लेबे अच्छी तरह। भुने के बाद हम भिंडी काट के रखे ही, ओका डाल देते ही। अच्छी तरह एका भून लेबे, भिंडी का खोल के पकउबे, नहीं तो ई चिपचिपा होइ जात है भिंडी। ए लिए हम खोल के ही चलाते हुए, जिसे तली में न लगे, और अच्छी तरह एका भुनत रहब, चलावत रहब। देखा, हमार सब्जी कुछ पक गया है। अब हम कुछ एमा मसाला ऐड करब। हम एक चम्मच कलौंजी मसाला लेही, एक चम्मच नमक लेही, आधा चम्मच हल्दी पाउडर लेही, आधा चम्मच लाल मिर्च पाउडर लेही। सारी चीज का हम ई भिंडी में डाल देते ही और एका मिक्स कर देते ही। हमार भिंडी एकदम बढ़िया पक गया है, लेकिन अब हम एका मसाला डाले के बाद थोड़ी देर ढक के पकउबे, जिससे मसाला में भिंडी अच्छी तरह पक जाए, ओका सोख ले मसाला भिंडी, और बढ़िया से हमार भिंडी तैयार होइ जाए। देखा, हम ढक देहे ही। लगभग 2-3 मिनट बाद हम एका खोलब, गैस के आँच धीमी कइ देहे ही। हम चटनी बनावे के लिए तीन चार ठी आम काट के लेहे ही छील के, एक मुट्ठी पुदीना के पत्ती लेहे ही, 1 चम्मच जीरा, 1 चम्मच चीनी, 1 चम्मच नमक लेहे ही, धनिया के पत्ती लेहे ही, दुइ ठी हरी मिर्च लेहे ही। हरी मिर्च और चाहे तो और तीखा करे बिना और कइ ले। हमार सब्जी बढ़िया से पक गा है, हम सब्जी उतार देबे, ऊपर धनिया के पत्ता डाल देबे और बस अब चलते ही हम रोटी बनावे। रोटी बनावे के लिए हम आटा पहले से ही सान के रख देहे रहे लगभग 15 मिनट पहले। देखा, हमार आटा कितना सॉफ्ट है। अब हम एमा से छोटी छोटी लोई तोड़ के यही के बेल के और हम जौन है रोटी बनउबे, इतनी छोटी छोटी बनाए ही। अब एका हम बेल लेही। देखा, तवा हम गरम करे के लिए रख दे रहे, तवा हमार गरम होइ गया है। रोटी डाल देते ही, एक साइड होइ जाए, थोड़ा सा लगे लगे के होइ गया है, फिर चेंज कर देब साइड। फिर हम डायरेक्ट आग के ऊपर रख के सेक लेबे और हमारी रोटी देखा कितनी बढ़िया फूलती है। एकदम आसान तरीके से आज हम थाली बनावत ही और बहुत ही हेल्दी हमारे थाली है, सात्विक भोजन है। हम चटनी का सिल पे पीसत ही, मिक्सिंग जार में नहीं पीसत ही। सबसे पहले चटनी पीसे के लिए सिल का धुल लें, अगर धूल मिट्टी पड़ी हो तो निकल जाए। धुले के बाद जब उतना सामान लेहे हों, सब हम डाल दें सिल पे। लोढ़ा की सहायता से जौन आम का टुकड़ा है, ओका पहले खूंद लें। खूंदे से का होए कि आसानी से हमार चटनी पिसाए। अगर हम ऐसे पीसे तो हमार चटनी आसानी से न पिसात है। सब आम, मिर्ची, धनिया, पुदीना सबका खूंद ले। देखा, हम खूंदे। अब हम जब चटनी पीसब तो बड़े आसानी से हमार चटनी पिस जाए। आपका हम दिखावत ही पीस के। इस तरह चटनी से बहुत बढ़िया स्वाद आवत है सिल पे। कोनो भी चटनी आप सिल पे बनाइहैं तो ओके टेस्ट अलग रहे, मिक्सिंग जार वाला टेस्ट अलग रहे। देखा, हम पीस लेहे ही, अब एका हम निकाल लेबे। निकाले के बाद एका हम सर्व करब खाना में। दाल, चावल, रोटी, सब्जी, चटनी, इतना चीज़ हम बनाए ही। आपका दिखावत ही थाली लगाए के। सिल के धुल के रख दें, जिससे दोबारा जब कुछ भी पीसें तो एमा आसानी से धुलाए जाए, नहीं तो लगा रहत है तो फिर जौन है, फिर दिक्कत होत है, ओके स्मेल आवत रहत है सिल पे। बढ़िया से सिल धुल लें, देख लें, सारा चीज़ हम बनाए लेहे ही। अगर हमार वीडियो अच्छा लागे, चैनल सब्सक्राइब जरूर कर लीहें। धन्यवाद फ्रेंड्स।